मिकू, ओ मिकू, कहाँ गए हो? हाँ भैया। का भा हो, रोवत काहे हो? चीकू के भैया मारिन ही। काहे मारिन ही, बताओ? गुल्लाहे के घर लगा खड़ा रहन। चलो पूछी उनसे काहे मारिन तुहें। वह देखो मिकू के भैया आई गए, पूछी तो काहे मारिन तुहें। काहे मारे हो मिकू का? मिकुआ के नाई, दोनों जन का मारेन, चिकुआ के मारेन है। सब जानत हो का करत रहे? का करत रहे? मिकू तो कहें कि हम गुल्लाहे घर के लगे रहन। गुल्लाहे ना दाहे झगड़ा करत रहे, तो दुइ जने गए रहा और भिड़ावे। मिकू कहत कि गुल्लाहे भैया डेरायो ना, हम तोरे साथे हन, और चीकू कहत कि इनसे डेरानो का हो नरदाहे भैया, इनका चलो साथे मिलके मारा जाए। दुइ जने एक दूसरे की तरफ से लड़ाई करे के चक्कर में तैयार रहे, दोनों इनका मारेन है। आए हो मिकू, ये सब करत हो? ना भैया, अब ना करब, अब फिर ना करब कब्बो। काहे झगड़ा करत रहे हो गुल्लाहे नरदाहे? कुछ ना, इहो एक ठो कोहड़ा खातिर। कोहड़ा खातिर? हाँ, गुल्लाहे के कोहड़ा नरदाहे के छपर ओके दुआरे पे लगा रहा। गुल्लाहे अपने छपर लगे कोहड़ा बोए रहे, तो उ बबर फैल के नरदाहे के दुआरे पहुंच गया, और वही में एक ठो कोहड़ा लाग गया रहा। तो उ जैसे बड़ा भा तो नरदाहे ओका तूरिन, तो गुल्लाहे कहिन काहे तूरे, तो नरदाहे कहिन हमरे दुआरे पर रहा तो हम तूर लिहन। और वही करते दुइ जने झगड़ा कर दिहिन। हमरे खेत हेंगावा जात रहा, हम देखेन उनके बाहर भीड़ लागी तो गयन दौरा तो देखिए दुइ जने कूदा रहा एक दूसरे की तरफ से लड़ाई करे। अगर झापड़ पड़ जाए तो परा रहा दुए, लेकिन जब मार के भगाए ना तब आए हैं सब। ठीक है, तो हमहू मारे, हमरे तरफ से मारे चाहत रहा। बहुत मुराही होइ गई इनके सबके, पाव पाव भरे खा झगड़ा करे चल दे हैं। दूसरे झगड़ा में बहुत बोलते हैं, इससे दिया एक एक झापड़। अब मुंह बनाए बिस्तुइया घर घूमत हैं। गुल्लाहे नरदाहे तो कोहड़ा खातिर इतना झगड़ा कर लिहिन। अरे झगड़ा नहीं, लाठी उठा लिहिन ना, का तो कत्ल कर डालब लाठी ऐसे। बौराई गए हैं का सब? लागत है बौरान है, विनाश काले विपरीत बुद्धि, का कीन जाए। छुड़ायो नहीं उनका? गांव भर मिला भिड़ा छुड़ावत है, वो छोड़ते नहीं है, बात खत्म नहीं हो, गरियावे लगत हैं दूसरे। चलो छुड़ाए आवा जाए दोनों का। छुड़ावे जाबो तो तुही मार खाए जाबो हमन। लाठी ले आना, के में क्या लाठी लाग जाए, बस तुहू बैठा रहबो। ठीक है यार, दूसरे के झगड़ा लेना देना हमार तोहार का है, चलो अपने काम से काम रखो। ठीक है, तो चली था, अब इनका समझा दो, इनका अपने मीकू समझा दो, अगर दिखाई पड़े तो इनका मरबे करो, चीकू तो बहुते मारो, ले जाई था अपने घरे मारो। हमहू ले जाई था अपने घरे समझाई थे। अब गलती ना हुई भैया, फिर एहमे ना करब दोबारा। हमहू ना करबे फिर से एहमे काम। ठीक है, रहा दो, अब कोई ना मारा जाए, अब ये सब दोबारा करिहैं ना। ठीक है, अब छोड़ दी थे, अगर आप दोबारा मिले हैं सब झगड़ा, कोई कोई के झगड़ा में, तो इन्हें घरे ले जाके बांध के मारब दोनों जन का, तोरे भाई ले जाओ। बिल्कुल, बिल्कुल, अगर ये हमारे काम करे तो हमारे भाई लेके जाओ, बांध के मारो तब ठीक। हमार कहा सुनते नहीं है, तोहरे डर रहे तो ठीक रहे तनी। ठीक है, तो जाई थे घरे। ठीक है।